हे ला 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 करे बेटी, केका लिपस्टिक लगावत हो तू? हमार है और केकर है? सबेरे बैठ गई चौपरई हो, कुकुरियन की नाईं ओठ लाल करई। जिन बोला। हाँ, हम एक हाथ देब तो उल्टी जाऊ मेघ है। मेघ है, तू ना है मेघ है। हाँ, काम धाम ना करे के, बस सबेरे मेकअप करे बैठ जाई। हाँ, बैठ जा, तोर का उजरत बा? और केका लिपस्टिक लाई हुआ? हाँ, तो हमका करियंडा माई कमाए ना देउ, हम अपने पैसा से लाई। नाहीं, तोरे बाप का कमाई के हई हो, हमार लेके आई चोट्टिनिया चोरा के लिपस्टिक लगावई। लिपस्टिक लगाओ, तो ना लगाए हो। जौना चीज धाई देत हन करे आँखी में गड़ जात हो, ओका ले लेही। बूढ़ा माई बूढ़ान चली जात हैं, लिपस्टिक लगावत हैं। तोरे लाज शरम ना आइन, भिट्टी नहीं भरे का लिपस्टिक लगावत हूँ, अबे बुढ़ावई हम। अबे लगाओ, का का लेबो? अबे और लगाओ हम। हाँ, लगा ले, खाए ले जा। तइन खाए ले जे, काली माई। काली माई कहबू तो मैं मुड़िया धक मसक दे मर जाबू। काली? चल काम करा। सिर्फ मर जाबू। एक थरिया खाए बदे रहत हूँ। हाँ, खाए बदे रहत ही। तो अब इनके एक थरिया खाए के सोई रहू। हाँ, तो सोई रहे, कहाँ सोआए हूँ हमका ना? हाँ, सोआए ही, का कर लेबू? का कर ले? जबान जिन चलावा करा, बताए देते, काम करा चल के। हाँ, बर्तन माजा ना, झोटी की चाल ले। जा तहन माज ले। हम का करे माजे, तू खाए बदे आहू, हम करे बदे रहब? हाँ, एक ठे नौकर ना मंगवाई ले। हाँ, तो अपने भैया से कह दे मंगवाई ले, नौकर कह दे। तहन मनसेधू हन, तू ही मंगवा। मनसेधू हन, हाँ। नौकरानी तो हमें खुदे बनाए हैं ना। हाँ, तो हम का करी, बहुत ज्यादा जिन बोला करा करी। दिन भर हम काम करी, चपर चपर सिर्फ बोले बदे रही, एक थरिया खाए बदे रहे, भैंस होता ही मोटात ही चकरी के। अब तो नहीं मोटाता ही। हम देखत हऊ खटत खटत दुबराई जात ही। तू ज्यादा जिन बोला करा। नाहीं, तू ज्यादा बोलबू हो, मेघा एस। मेघा एस, तू नाहीं हो मेघा एस, बार बार मेघा जिन बोला। और का, वैसे मेघा एस हबे कि टर टर जैसे मेघा बोलत हो, इसे बोलत ही अपना। हाँ, बोलब का, का लेबू? हमें ले आओ, हमार लिपस्टिक बताई देते हैं, हमें ले आओ, छोरा। बताई देते हैं। काम धंधा नाहीं करे, हमार लेके बैठी हो, हमार शीशा दे कहत ही। ना देखो का लेबू, ला, अपन ले ले। हाँ, धई देब ना, अब तोहका देबे नहीं करब हम। आई यहीं है। चलो, तोहका चपवाई थे। चल, काम कर, कहत है, उठ जाना है, तो चुनकी चल ले तोहार हम। रोज तो हम काम करत ही। का करत हू? का करत हू? सबेरे बैठ जाई, बस शीशा लेके मुँह निहारत परी रही। मुँह निहार, तू ना लिपस्टिक उपिस्टिक लगाए हो? तोरे भतारे के ना लगाए। बहुत ज्यादा जिन बोला है। हाँ, हाँ, अब हम कहत ही ना, चुनकी चल ले, ज्यादा बोलबू तो। मैं करियन चली जात है, लिपस्टिक लगावत है। ज्यादा ही तोहर जबान चलत एक हाथ की। करियन माई, तू ज्यादा जिन बोला ना, तब तोहर नैहरे खेद दे। तू खेदबू? बहुत तू बोला था। इतना बोला था, कहाँ जाते हैं? भैंस के ताका भैया बताओ, हम गंवारो। हाँ, जा बताए, तोर भैया के ना डरत है, समझ गया हो? आई है, बहुत टिप टिप जबान चलत है हो। हाँ, हाँ, हाँ। भैया हो। का भा? मोटकी भैंसिया हमका खूब मारेस। कितना बिदा मारेस तोहईं? बिना फालतू मारेस, हम बैठी रहे। रुका, आज इनका हरामखोर बताओ, इतना मनबढ़ होइ गइन, बहिनी क हमरे मारत आइन हो। आज उनका खूनब हम। और हमार लिपस्टिक ये छोड़ लीन। आज कहा दिन मारना, मुँहे से खून आ जाए उनके, करियंडा के। तू जीत नाहीं पउता उनसे, घर हम जाए को तोका खुदे मारत ही। अरे ओकरे मोटकी जांगर ज्यादा बाटई है, बैठ के खड़ाइए खात है, 5-5, 10-10 रोटी ऐसे खाए ना आवत है। चूल्हे के बनावत है, चूल्हे के खाए जात है, हमें से कहाँ मिलत है? जांगरो ओकरे ज्यादा बाटई है। हाँ, आज तब तू दारू पी के आए, तब हमका मारा, हम बचौबो नहीं। एकदम सही आइडिया देहे बहिनी, तो एकदम सही आइडिया। अब जात है ठेका पे, हम दारू पियब, ओकरे बाद हमरे अंदर ताकत आ जाए, एकदम बजरंग बली नाईं ताकत आ जाए, तब मारब इनका मोटको को हम। देखी, चाहे जवन करी, अपने भाई भौजी चाहे जेका बुला दे, आज मार एकदम बेहोश कर देब उनका हम। अरे हमका चप्पले से मारी। इनका दोस्त के हम बिना मारे ना छोड़ब ना, भले एक आध लात हम मार खा लेबे उनका, लेकिन मारब जरूर हम उनका। हाँ भैया, तू सही कहा था। आज जाया, दारू पी के आया और मारा उनका खूब। हाँ, जा तू घर, हम जाते ठेका पे सीधे। हाँ, जात है। हाँ, जा। कहाँ गई रे? ए फूलमतिया, निकाल बाहर हरामखोर। निकल आवा, कहत है, ना चलाउब अंदर ना तो भाई अंदर ही मारब तोहका हम। आइ गया भैंसो दारू पी के। आइ गया तो हमरे बहिनी के मारी काहे के, का बताओ तई बस। मारब न का, तोहरे महारानी के पूजा करब हम, काम धाम करती नाई। तई केथा बिना आए बाटी, तई ना काम करबी, बहिन हमार काम करे। हम काम करी, तोहर बहिन बैठे बैठे चापाई, तू चापा। कहा तई हमार मूड जिन खसकाओ, अगर हमार मूड खसक जाए ना, अब्बे ही उठा के पटकब तोहका हम। हमारा मूड खसक जाए ना, तोका जवन ना तवन कइ दी। आ गया भैया? हाँ, आ यही है। आ गया, आज इनका हम कमीने के ना मारब खूब हम। आई मारा तू। जबान लड़ाउब तैं? अबे मारे वही है, जबान लड़ावत ही हमसे। नहीं तू मरबा? हे, हे, हमरे भाई जबान जिन लड़ाओ, नहीं धइ के आँखिए फोड़ देता है। हट चली जा, उठा के पटकन ना छितरा जाऊँ मैं घाई। बहनी खबर बोलबी तैं? तू मरबा? मनसेधू के ऊपर हाथ उठावत हूँ, हैं? अरे माई रे। मनसेधू के ऊपर, हैं? हैं? इधर बनाते मरबा, पी के दारू मरबा? अरे माराओ, राओ, मार दे, कहा थे कपार फाट जाए, बोतले से मारो, कपार फाट जाता है। करियन दवाई तू मारा करा। मोरा का मुड़ी के धक मसक दे, मर जब। भैया, और मारा, और, और। रुका, अपने भैया के लगे फोन लगा के अबे बोलाई थे हम। बोलावा ससुर, हम तोहरे भैया भौजी, तोहरे बाप के ना डराइत हम। हम आओ तोका ना डरात है, लेकिन बोलावत है, गणिये कुचवाओ तोहार हम अच्छी तरह से। कहा थे बोल जिन, कहा थे बे उठा के पटका भी ना, यहीं धस जाबी जमीनी में, 20 फुट धस जाबी तैं। तोहरे गाड़ी में दान ना, हम उठा के पटक दे। ए, हम उठा पटक भी जमीनी में धस जा। लेनी यस बोल जिन बताई देत ही। तोका से कब बताई थे हम, फोन लगा हरामखोर, खाए, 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 मन बढ़ ही बाटे इनकर हो। ए भैया, बनाई के ए भैया है। हाँ। खात ही। हमका मजा आई है, तू इनका मार दिया और नहीं। हाँ, छाती जुड़ाई गए। चाट चाउमीन नहीं मंगावत रहू है, अब लाओ तोहका देबै हम। हमका देबो नहीं। लौका ने केहू लगबा? ना लेके आवा, कुछ ना लेके आवा, तोहका जहर लाओ दे देबे, खा लेबू ना, सही हो जाबू तू। तोहका दे दे, खा लेबो, मर जाबो। कहा तई बोल दे, अरे ऐसे मार देब ना, इसे अच्छे से मार ना, फाट जाए मुँह तहार वहाँ। वो तहार अब बौराम निकाल ले थे, हम बौराम निकाल। अरे हम चप्पल के मार दा। हम जात है भाई, फोन लगाई के बताई थे। हम कहा तई हमार मुड़वा जिन खसका, बोला ससुर जी का बोलावे खोई। अब भाई ऐसे खसक जाए ना, तो जुड़बा न करे, हम रुका। ससुर का सबको मार देबै हम। हे भैया, हे भैया, हाँ? तू सच्ची में दारू पी के आई है का? हाँ, आज पिए बाटी, देखत ना हो, पूरे एक बोतल खतम कर दे बाटी। अब्बे मारब और जाब पियब। हे भैया, हमू पियब, हमू के मारब। अब पागलो, वहाँ पिवाओ तोहका दारू, छोट भरे का दारू पीबू। हाँ। हम पी के आई, हम मारब ना, तै रहे दे, हम मारब खुदे। एक आध दो हाथ पाँव चले, लेकिन मारब जरूर आ जाए। का दिन के भाई वही के देखत ही हम। चल अंदर चल। अरे मोरे भैया, हमका दहिजरा के नाती दारू पी के बहुत मारे सा। हाँ, रोज ओका हम खूनत रहे, आज हमका बहुत मारे। तू जल्दी से आवा, बस हमें लिया के चला, हमें रहब ना। हाँ, आवा, खाना पीने रात खाए का, भाई आवा तू। हाँ, हमका इतना मारे से, इतना मारे से, का बताई, हड्डी उड्डी तोड़ दे बाटे। तू आवा चाहे जैसे, बस हम कुछ ना जाने, चाहे पैदल ही आवा, साइकिल घोड़ा जिन हेरा, आवा तू। हम जाते ही। बहिनी, बहिनी, ते हमरे तेल मालिश कर, हमारे एकदम ना बॉडी जो एकदम बन जाए, एकदम मजबूत। चाहे जे आओ ससुर, जो एक हाथ मारी ने, इसे धंस जाए जमीन में। हाँ भैया, तू सही कहा था। हाँ। और वो मटके को मारा, चला। सबको मार, लगाओ तेल हमरे। तेल लगाई देते। हाँ, लगाए के मालिश कर। यो हाथ, यो। आज एक मारे ना, होसाई जाई हैं, ना हो के मारब करियंडव के, उनके भाई चाहे जे आवई। हमरा बन गए, हमू तेल लगा लेते हैं, हमू के मारा। आवे ससुर, हाँ। आवे इनका भाई आवे, चाहे जे आवे, चाहे पूरी फौज लेके आवे। भैया, और तेल वो लगाई दी। बस कर। भैया, हमू लगाई दी, वो कहू हमू मारा। लगाए, लगाए अपने। ससुर हमरे दीदी के मारे हैं ना, आज ससुर को उनका इतना मारब, इतना मारब ना, नस नस सारे पिराए को जानता है, तू ही डाला पूरा हड्डी, जौन दो छह हड्डी में ना, एको हड्डी न बचे। अच्छा भैया, हमरे दीदी के मारे हैं नो करियंडू। हाँ, तोहरे दीदी सरवा मारे, दारू पी के आवत है ना, रोज मारत है। भट्ठा दारू अबे बानर एस मुँह ले ना भाई, मार मार लाल कर देबो उनकर मुँह। चला तू खड़ा रहा बस। हम खड़ा तहूँ मारी ने, बरवा फरवा उचार जौन ओरी पाई वही ओरी मारी। हाँ, उनकर दीदी के हमरे मारे है ना। हाँ, सरवा ने पगला गई, फिर पता न का ओकर मुड़वा में घोर उठा सारे, गोबर घोर उठब का? हमहू चलता ही मारब, उही दारुइया के बोतलवा रखे, उही के मार देब खींच के। दे डराई जिन रच्चा, हम उही रहबै। आज उनका धाई लेती है, दारू पीन होए, आज धाई घस घस ले, घस घस ले, घस घस लात घुसन ना पड़े उनकरे आज। चल तो बताई। मारे हैं भट्ठा दारू। बहिनी, ए बहिनी, निकल बाहर तो। हे दीदी, निकला बहरवा। हाँ, आई जात गए भैया। हाँ, आइए बहिनी, देख ले, आई गई आज हम। चलो, पानी वानी पी लियो। पानी वानी कुछ नहीं पियब, जानते हो कि नहीं? आज हमारे रतिया भर गुस्सा लग बा, रात भर हम सोवन आई, ठीक है? सही में नहीं सोए हैं? नहीं, आज हमारे पूरे गोड़े के पसीने ने पूरे मुड़े चढ़ गई बाज। सही में चढ़ गया? हाँ। चला, ही ले आगे मारा, हाँ भाई, सो लड़ा। अरे, तो आज बिना गोड़ा हाथ कह दे उनका ससुर मार के, जीजन ने पोरी भाई ससुर। एक थरिया खाए कोलरा बाटई। अरे, आज पूरा खाना निकल जाए उनका, चर्बी पूरा निकल, जितना दारू पिए ना, आज पूरा जे दिन मारे तो ते दिन का कसर निकारब आज उनका हम। जानता, रोज बनवत खियावत रहा हमका उ। हाँ। एक दिन पता न कैसे गा बहरे घूमे, पता न कहाँ से दारू पी के आइ गे। उही लागे मारे लाग हमका घरे आइ के। दारू पी के ससुर मारता है हमरे बहिनी के। तू जानता हूँ, लाठी गोजी लेके रखे रहे, बहिनी को लिया के आए ही। हाँ दीदी, हमहू मारब गम के खूब। हाँ, डंडा उंडा कुछ लिहे ना, के थोड़ा मारबू? तू ना रखे हो डंडा उंडा? उ तेल मालिश ओलिश करवावत, बॉडी बनवावत बा। चला, ये हथवे से मारे, पकड़े रहा सारे को आज हम, ठीक है? तू तो टिटिरिया समझ ले। तू हिरासा जे, उ दारू पिए कि नहीं आए? दारू ना पिए बा, दारू चोराए होए कतहूँ। अबे सोवत सबेरे से कतहूँ ना आइ गे बा। तू हल्के में लेता हूँ मैं क्या? देखा मस्का बाज ना टूट जाए, हड्डी सड्डी पूरा नस नस टूट जाए उनकर। चला तोका मारे त हमहू तो मारब। हाँ, तीन तीन जने के था बिदे। हाँ, और का? हाँ, आज बुका उनका धाई के। डंडो रखे हो? डंडवा घस पीटे ना कुल बाटे, जथले पाऊ थले मारू, आधा ईटा दीदी बताई, फट जाए। डंडो में तेल लगाई दू, खूब कम के मारा। हाँ। हाँ, आज पूरा बत्तीसी बन के। बहिनी तू मारू। उनका आज पूरे बत्तीसी हम निकाल रहे ससुर के। छोटा पटवा उतार दे भाई। चल बहिनी, तू कहाँ है? चल। बाटी न। आज पानी अरे वो लड़ाकू विमान आई, इतना तेज झगड़ा करत ना, कहा बात के ना आई। वो मारत रही तो का? और का? अरे तुमको चुटकैली बात पटका ना छितरा जैसे मेघा। हाँ, रोज लुगा कपड़ा हमार धोवत रही, गोबर सोबर बहावत रही, लेकिन वो ना करत बाटे। हाँ। भैया कहे हम चलता। हाँ, सब कोहड़ा पटकत रहा, इनका मेघा ना पटकब। चले तो? हाँ, चले तो। हाँ, चला। भैया, केतना हम मालिश करतई है भैया, हम तोके एतना मालिश करतई, तार बॉडी बनाई देब आज। हाँ, मालिश के है रहा। हाँ। ए जितेन पोरी, ए, उठा, उठा, तू उठा। ए, उठा, पहले उठा। तो का हुआ है? काहे तू हमरे बहिनी के मारा है? हे चटकैली, हमार कपड़ा कैसे पहन ली रे? तई कैसे हमार कपड़ा पहनी? हमरे घरे आ रही तभी हमार कपड़ा पहनी ने। तै ली रे, हमार कपड़ा दे दू। हे भूतना, ज्यादा जिन बोल, हमार कपड़ा कैसे पहनी रे? हे, भैया देख ला। भाई, ते यारी खड़ी हो, यारी खड़ी हो। अरे, बज्र चोट्टी नहीं है, ओसे के ओकरे मुँह जिल्ला नहीं, बैठा। भैया, बॉडी बनाई दी। बस, रहा दे, रहा दे, रहा दे, बॉडी के बाद मारा इनका ससुर हम। हे, हे, हे भट्ठा दारू, बे मार दो चमार। हे, हे, चिमेरखिया जौन हो, जौन राहपट मारो ना, सही हो जाबो। हे, चिमेरखिया बहुत ज्यादा बोलबो, मारा बे एक घंटा। ऐसे मारो चप्पलों के चप्पलों छप जाए। मारा बत्तीसी में ता टूट जाए। हे, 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 ससुर ज्यादा बोला तो रे, हाँ? ससुर, तू हमरे बहिनी के मारे रहता है दारू पी के? हाँ, मारब का कह देबा, मारब। मरबे? हाँ, मारब। ओ, ए भैया! मुँह में निकल गया कुल। हे, हे, मार, मर जाबा। मारे तो मार, मार चुप के। मारी? हे, हे, चुप। अरे, हे, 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 हे। मार, मार, झोटवा ना दे, ना दे का झोटवा। भले, हे, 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 आवा, चलता हीरो, आवा। ते मारे रहे? हरामजादी। मारबे? मारब, जब काम न करी, का करब? मारब, फाट जाई से रहे। हे, हे, मट्ठा दारू का हमरे भाई मारा? ए, चुनकिया उठा। गन्ना जैसे तू दारू पी के आई है। हे भाई, रुको, हम बता दें। लग जा, लग जा, लग जा। मार, मार। ए, भैंसको तो हमरे भाई मारबो। वे नरडो दबाई दे भाई, चोट खाई। बैठ, बैठ। हे कारी अंडा भाई, तू ज्यादा चल बाबा, चली जाओ यहाँ से। हाँ, जा भाई, हो, हमार घर दुआर तू आई है, बोला। कितने मारा बहनी? अरे पता नहीं कितना बदे मारे ना। दारू पी के आए, बदला लेते हैं, कहाँ तो और हम बदला ले भाई। हरामखोर हमरे बहिनी के मारे रही तब मारे, ठीक बा? और तू गुंडा बोलवाए बाटू अपने भाई के? अब हे, ये गुंडा। हे, हे, हमारा लिपस्टिक छोड़ ले, लिपस्टिक पैसा दा। और जा। ए, छोड़। आई, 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 आई। छोड़ दे हमरे बहिनी का हाथ, छोड़ दे। ले, ले, ले। मार, मार भाई, मार। मारा बिथरा हड्डी सड्डी एक ना बजे ना गोड़ हाथ कुल टूट आज जाता है, इनका सबके हम छोड़म ना, हमरे घरे आ गए हैं। मार, मार। मार बहिनी, मार, मार। ए, हट जाओ, छोटकइया। चप्पल था। ए, छोटकइया, हट दो चप्पल। जानता है, हम अपने बहिनी लिया जाते, ठीक है? हाँ, जा लिया के। हाँ। जा लिया के, रोके ना करियंडे। और भी क्या है? तो देश कमाई भाई नहीं। करियंडे के शकल देखे ना। ज्यादा बोल, ज्यादा बोल जिन कहते चली जाए के साथे। हाँ, जाता है लिया के। हाँ, चल। हे भैया, रुको, एक दाई मार दे इनका, एक दाई। मार, मार, जाबे छोटकइया। रहे, रहे, रहे दे। एक मार दे छोटकइया, ज्यादा ही बोल। अरे भैया, ना बचा ले। रहे दे। अड़िया कहा था, हमारा मूड़ के खसका हो कहा था। चल भाई, चल। हाँ, चल। चल। मार, मार, जाबे, चला जाया। चल भाई, चल। हम पता काहे हे करियंडा भाई, तो अपना काला शकल लेके चली जाओ। भाग जा, दोस्त, जा। भाग जा, भाग जा, आओ जिन। आज सब बच गए बहिनी, नहीं तब खूब मारे थे इनका। हाँ। हम अकेले पर गए, सब तीन जने रहे ना। करियंडा माई ने हमका ऐसे कर रहे हैं, ऐसे चुढ़ावा रहे हैं। अकेले ससुर आए होते ना, तो अब्बे खूब मारी थे हम, लेकिन तीन जने आए ना। हाँ। हाँ, जाए दे, जाए दे, भले गइन। भले गइन, अब अइहीं ना घरे, अगर अइहीं तो मारब हम। करिहंडी बदतमीज रही, हाँ। इडियट। जानत हउ बिट्टी, जानत हउ हरदी उरदी न पीस के लेके हमरे लगाए दे, हमें बहुत मारन, पिरात बाटे। हे तेलवा लगाई दी। नाही तो ई कान कौन तेल है, हल्दी जा पीसे आवा। जात ही। हाँ, जा पीसे आवा। भैया, हमका सब मारेन, तू बचाए नाहीं ने। तो हमहू तो मारेन है। जात ही।